अरे पानी पानी होइगा राम, पानी पानी होइगा राम, गाँव के चारे ओरिया अब से पानी पानी होइगा राम। तो बाग बगीचा खेत मा भरिगा, डूबी धरती मैया। बाग बगीचा खेत मा भरिगा, डूबी धरती मैया। रोवै खोपड़ी पकड़ किसनवा, डूबि गए भरती भैया। चौपट होइ गए अब से किसानी, पानी पानी होइगा राम। चौपट होइ गए अब से किसानी, पानी पानी होइगा राम। ए नंगा, नंगा हो, ए तैं आओ हो। का बात है? आ हियाँ आओ, कहाँ भाग हो? नहीं, नहीं, तू पौड़े गौड़ई गावत हो, पानी पानी होइगा राम, पानी पानी होइगा राम। हाँ, खाली घरे परे ना हो और गौनई गाओ, और कोनो काम है? अरे तो का करी, हम तो पहुड़े आपन गौनई गाय के कौनो में टाइम काटी थे, धान कुल बैठा रहे, तोन बूड़ी गा। और तू का है, तू खाली गाँव में लफराइट करो, का करो, एको बीघा बोए हइये नहीं हो। हम ई जानत रहे कि बाढ़ आई जाई, यही पाए धान वान कुछ नहीं बैठावा। ना एको बीघा धान बैठाया हो, ना एको बिस्वा जोंधरी बोया हो, तू का कौन चिंता? ए, पुरचुक बोलेउ ना, और तू हमरे बारे में अभी जानत नाई हो। अभी 5 साल के चाउर हम खाई थे, तोरे मेर के तोहन नहीं, और ना हमरे पन्नी में आवत। तो फर्जी बात बोलो ना कनूलाल, चुपे पहुड़े आओ, चुपे पहुड़े रहो, ज्यादा बोलो ना। लेकिन कहाँ भाग हो? गेन आप गाँव में टहरे, गाँव के बहिरे गेने देखे ना नहर के किनारे, और वह ताल जोन भरा है, उ चंद्रभागो नदी, पानी देखे गयो रहा। तो कहो ऐसा गदहरा होए रहे हो, लड़िका होए रहे हो, तू पानी देखत हो। ओकरे किनारे देखा है, झिनकन गाँव के सब लड़कन का बटोरे और हुआँ पर पुलिया से कूद कूद के नहाए के प्लान बनावत रहे। हम अपने आँखी से देख के आए ना, तो हम सोचा चले जाई चैतराम और चैतराम दुल्हन से बताए देई, लड़का बचा लिए, नहीं लड़का बूड़ बाड़ा मर जाई। ए, एक काम करो, जाओ ना, हम कही थे तुझसे का मतलब, बूड़ जाए तो ये मेरे बहाना लड़का, बहुत बहाना है, का जान लियो, तोरे समझाए वो मानी। ए, कौनो बदला लिया था का हो तू? नहीं, हमका ई बताओ, तोहार कौन दुश्मनी है चैतराम से और चैतराम के लड़का से, जो हम ओके घरे गिल्ला करे न जाई, ओके महतारी से ना बतावे जाई? गाँव एक लड़का है, अगर बूड़ बहरा मर जाए, तो हमार तुका कौन मजा मिल जाई हो कनौलाल? अपने मन से ही बात निकाल देउ कि उ कहूँ बूड़ जाई, उ पूरे गाँव बोर डारी, अपना ना बूड़ी उ, हाँ, ओकर नाव है झिनकन। हम देखी थे ऐसा ही गाँव गाँव के लड़के पुलिया पे चढ़ के कूदत है ग्राम से, पुल पर चढ़ जात है, ग्राम से कूदत है। महतारी बाप हुआँ दुपहरिया में आराम करत हैं और लड़के हुआँ उछाल मारत हैं, कुदक्का मारत हैं। अरे बूड़ बहरा मर जी हैं। जाओ फिर बताए आओ। हाँ, जाओ बताए आओ, लेकिन एक बात जान लो नंगा भाई, बहुत नुकसान होइगा। हाँ। जाई चैतराम के लड़का के खबर उनके महतारी से बताए आई, चैतराम मिले तो उनसे बताए आई। नहीं, बूड़ बहरा मर जी हैं, झिनकन का मिली? गाँव में रही तो कम से कम दादा बाबा कही। लाओ, जाओ, जाओ, जाओ बताए आओ चैतराम दुल्हनी से। चैतराम दुल्हन। हाँ दादा, हाल का हो? चैतराम कहाँ गए? वो तो नहीं है, पता नहीं कहाँ गया है। हाँ, कोई आवा रहा, वही साथे गया है। तोरे झिनकन कहाँ है? कुछ जानी हो झिनकन कहाँ है? झिनकनो नहीं है, पता नहीं कहाँ गया है झिनकनो। कहूँ खेलत होइहैं। तू तो घर में बैठी हो बच्चा, और तोरे चैतराम गायब हैं, और तोरे झिनकन का देखा है, गाँव के लड़कन का बटोरे और एक गुट बनाए के गए हुआँ पुलिया पर से नहाए। वह ताले में पानी भरा है, उनका देखे रहे पानी में जात रहे, छप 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 करत रहे। बताओ, वो बूड़ बहरा मर जइहैं कि बचिहैं? भाई दादा, हमार जीवा डरान न हा। हम ई सोचत रहे कि चारों तरफ पानी भरा है, हो सकत है मेरी काटा कहूँ पानी में कूदे ना गा होए। कहूँ नहाए के चक्कर में लड़के सब कहिन होई, "चलो नहाए आवा जाए," ओके साथे गए ना हो। सही कहा तो दादा, बड़ा बहाना है झिनकन, हमका रहे न दे। तोरे एक लड़का ननियोरे परा है, कोनो बेर हुआँ अपन दिन काटत है। ऊ कम से कम इनसे तो ठीक है, लेकिन झिनकन, झिनकन तुका सबका मिटा के तब दम ले है, झिनकन का अपने आँखी से देखा है। तो दादा डांटे नहीं, तुका डांट मार के कोनो में बलाए लावे के चाहिए। हमार तो मन कहे कि उठाई लाठी और दो चार लाठी इनके जमकाई दी, लेकिन हमसे का मतलब, हम दूर से देखा, हम कहा मारे तो ठीक है नहीं भाई, बाद में चैतराम दुल्हनी बिगड़ी है और चैतरामो बिगड़ी है। अरे ऐसे बूड़ बहरा मर जात हैं लड़के जो महतारी बाप के कहे में नहीं रहत हैं। हाँ, महतारी बाप से कहत हैं जाइत है हियाँ और चले जात हैं अलगे। बताओ, ये साइड चारों तरफ पानी भरा है। और अबे कहूँ सही कहा तो दादा, कहूँ बूड़ जाए अगर, तो कहाँ पइबे लड़का? वो पक्का है बूड़ जइहैं। अगर उनके ऊपर तू निगरानी नहीं किहू, तो बूड़ बहरा मर जाए चैतराम दुल्हन, और तू बाद में पछताबो और लड़का खातिर रोइबो। अबे, अबे जो मरी काटे को हम करनी बनाई दियब। हाँ, यक्को करम राखब ना ओका, आज गज कइ डारब। खाना पानी न दियब ओका, और ना उससे बात करब हम। जाइत है अब, हमका इतना समय नहीं है कि खड़े होइके तुसे हम, कोई दोसर देखी तो कहे चैतराम दुल्हन से का बतवात रहे नंगा, गाँव का आदमी समझते हो। हाँ, मेहरुअन से बतवात मर्दन का देख ले तो कुछ औरे लगाए देहैं। बड़ा खराब है गाँव का, जान लियो। तुमसे का मतलब रहा, लेकिन हम तोहार जेठ लागी, ये लिए हम सोचा कि जाई बताए आई। ठीक कहत हो दादा, तू गलत थोड़ो कही हो। और जाइत है बच्चा। हाँ। वाह रे झिनकन, भैया तू लई डूबी हो। दादा, अब्बे गाँव कोई लड़िका बूड़ भय रहे मर जाए, तो तुका लागी, और तुका कुछ होइ जाई, तो हम उछिंद होइ जाब। ए, हियाँ आओ, हियाँ आओ झिनकन, तू हियाँ आओ, हियाँ आओ, पहले हियाँ आओ। हाँ, कहाँ रहे हो मरी कटेऊ, कहाँ रहे हो तू? कुछ भवा अम्मा, का भवा बताओ? हियाँ नीचे आओ, हाँ, इधर आओ, कहाँ रहे हो? बताओ, कहाँ रहे हो? हम कहूँ नहीं गए ना अम्मा, हम जौन कहे ना वाहे करे गए ना, खाली खेते गए ना, खेते टहर के खेत पात देख के बस हम आए ना तो वहाँ रस्ता में यहाँ पानी बरसे लाग, वाहे भीज गए ना यार, देखो पानी अब खूब पानी बरसा है। मरी कटऊ, ताले में पानी भरा है, नहाए गयो रहा तू। दादा, तू बूड़ बहराए मरी जइहो एक दिन। हाँ, मरी जइहो। उछिंद कइ दिहो अपने बाप का, हमहूँ का। अच्छा, बताओ, तुसे के बतावा है कि हम गए ना हुआँ ताले में या नहाए, के बतावा है? हमका कोई बतावे नहीं आया रहा, हमका कोई बतावे नहीं आया रहा। हम बताई देते कि चलो तू ढेला मारो चले, हम बताई देते कि चलो तू उल्टा सीधा बोलो चले, हम ई ना बताई, लेकिन जे बताइस ते हिता आए। कुछू ना कहबे हम, कुछू ना कहबे, कही तो उनका कुछू कहबे ना हम, लेकिन तू बताई दियो, हम कम से कम जान तो ले कि क्या है, आवारा हमरे अम्मा से बताएगा। बताओ तो एक बार जी उनके नाव बताई दियो बस। जे देखिस तुका, ते गलत नहीं बताइस, तोहर कपड़वे बतावत है कि तू वहाँ पानी में खेलत रहो। तू एक बार जी बता दो कि क्या है, बताएगा तो अब मैं पुछाई दी, ओका बलाए लेके आई तोरे सामने ठाड़ कर दी, झूठ मूठ कोई आग लगाई क्या, ओके बात मान लियो। ओ मरी करी, गाँव के लड़कन का लेके जात हो, कोई बूड़ बहराए मरी तो तुहिन का लागी, तुहिन का लागी मरी कटऊ, गाँव में नाई रहे देबे हो, सारा गाँव मिलके उजाड़ डारी हमका। तोहरे बाप का ई करम है कि जब से ई लॉकडाउन लाग तब से वो सुधर तो गए, पियब खाब तो छोड़ दिहिन, लेकिन घूमा बाजो वे बंद नहीं किहिन। वैसे तू निकरे जात हो, वैसे तू होन जात हो भैया। कौनो गंदी बात ना करबे, तू विश्वास कर लियो हमारा। और तोहार खूब सेवा करबे, तू हमार अम्मा, तू दूसरे कहे में ना पड़ो, हमका मुहावा करो। झिनकन, तू चाहे जौन आज करियो, चाहे हमार गोड़ डबटियो, चाहे हमार मूड़ डबटियो, चाहे जौन कहियो आज, लेकिन जब तक तू आदत छोड़ियो ना, हम तुसे बोलब ना। ए अम्मा, तू हमसे रिसियाओ ना अम्मा, तू हमका खाना वाना ना दिया तो हम खाबो ना करबे। कोनो मेर ई महामारी जौन उठी है, ई कोनो मेर शांत हो, अब की तुका घरे रखबे ना करबे। हाँ, तोरे मामा के साथे तुका पठाई देबे, जाओ हो परदेस। हाँ, कहूँ होटले गिलास धोयो, मरी कटऊ। और तू का करे लायक हो? खाली देखे जरो, खाली देखे जरो, कोई आएगा कहेगा देते, देखे बात मान लियो, हम पता तो लगाए लेब कि आए कहेगा, तब देखो का करी थे। अब जाओ चुप्पे नहाए धो लियो बस, चुप्पे नहाए धो लियो और कपड़ा बदल लियो, ओकरे बाद जाओ बैठो जाए और अपने बूते परस खाई लियो, हम तोरे नगीचे न जाबे। हाँ, सोचा रहो तो एक बार कपड़ा सी ली। जाओ मरी कटऊ, जाओ नहाओ जाओ, हम कह देना ठेन से हट जाओ झिनकन। बस, हमरे आँखी से ओट होइ जाओ, आँखी से ओट होइ जाओ, नहीं तो पीढ़ा, जोने पीढ़ा बैठी मैं पीढ़ा बाहर मारे बब्बे, बस अब तोहर मुँह फूट जाई, मरी काटा नहीं। जाइत तो है, जाइत तो है, जाइत है, जाइत है, जाइत है, ठीक है, ठीक है, जाइत है।